नलीवा जब नाहीं प्रधान लगवावत है गउँवा में, तो तोहरे मोहरा में तो जाई। कौनो हमार मोहरा नली खाना होई, अरे यार, अब तोहरे लोग के प्रधान नरदहा जाए झाँके, एक एक जगह नाली नरदहा, गोबर पानी घूर। यार, हम तो कहते हैं, हमें बवाल का यार, पहले तू शांत रहो। अरे और का यार, मने आपन खेतवे ना हम सही करबे। अब मेढ़िया है तो मेढ़िया तो छोड़ छाड़ जाबे करी। हाँ। पटीदार हो चाहे सटीदार हो, वो तो उतना करबे करबे। खेतवा हमार सही ना होई तो वैसे हम बोई जोत दे। पटीदार और पटीदार सबका देख ले बावन। बड़े बड़का पटीदार ही बनी घूमत है। ई का करत हो भैया? का करी थे, खेतवा आपन ना बनाई। ई मेढ़िया काहे करे काटत हो? मेढ़िया के काटत है? हमरे में मेढ़िया तो हम कटबे करब। अरे बाबू, ना काटो। काहे बाबू? जाए अपने भैया के गोरा के लेके आई। भैया के बुलाओ, चाहे भौजी के बुलाओ। डर आई से तोरा भैया हो। तो अच्छा देखे, अब्बे देखे। देखे, जा गोरा लाओ। भाई, मारा फूट जाबो। आयो। भाग। बुला भैया। देखे रे भैया के बुलावे जे है। काट डाल। हाँ, ये तो झोथर दे है। गए है भैया के बुलावे। हाँ। भैया उनके कहूँ तू अपू अपू हम उड़ाई दे हैं पकड़ के। आवे भैया। भैया बनी घूमत ही, आमे बनाए ले, जो बनाए। देखा जे का गइल। रुका है, आज इनका बताई थे। ए भैया, वो अपने खेतवा के मेढ़िया ना, पटीदार, का भा? पटीदार काटे बहाई दिए थे अपने खेतवा के मेढ़िया। खेतवा के मेढ़िया कटत है? हाँ। अरे चल, आज ओका हम बताई, ओका साले के रोज समझाओ, रोज समझाओ कि मानत ना है। रुक जा, हम आज ओका हम कुल लेके आओ तो छोटवा, लाओ, आज ओका हम दिया हुआ तूर दे भला। ले जा। चल तो। कहाँ है ये? कहाँ है? याद, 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 याद। ई का करते हो? हैं? ए, का करी, का बिलगात ना है? का होता है? ई सब का होता है? मेढ़िया का काटत हो? बिलगात ना है, का होत है? ई काहे मेढ़िया काटत हो? के मेढ़िया काटत है? तू और के? हमारे भाई तो कटबई ना। ई तहार हुआ? तब और का? ज्यादा दीदी ना बने आई। हाँ, तहार हुई? तब और का? बड़े बप्पा क होई। नाम लिखा कहूँ? तब का? हमरा पुरखन के हुए। अच्छा, अच्छा, ई ना कराओ, ना, ए, भूल गई हम अब। दिखाई के जा। दिखाई के जा। पे, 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 हमसे ना करियो। अच्छा, पे, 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 झूठ है। इधर, इधर। ये काहे का झूल है यार? भैया, ये बताओ, तू ही बताओ, तू तो मेढ़िया हियाँ है, तो काहे के भाई काटे तो मेढ़िया तू? मेढ़िया हमरे में है, हमरे में दुई बित्ता घुसर गई मेढ़ी। तो का अपन बराबर ना करे, तो तोहरे में घुसर का बित्ता? घुसर का? खेतवा में। और ज्यादा दीदी ना बने हो। दीदी तो ना बने तो लटक जा पकड़ के। लटकाई दे, दे दे भाई। सुनिए। ई ना दिखाओ हम। बड़काऊ ना बनाओ। ए। ना। ए। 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 ई, ई, या। काट डाला। केस करो। केस करबो? पुलिस बुलाए। हम करबे केस कि तुम्हार मेड़ काटे। हमहू करबे। हम जब पुलिस खराब हो जाए, जाओ। आप तू का जाए तो प्रधान के लगे तू बताई थे। जाता है, भे, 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 भे ना। जाए थे प्रधान के लगे तो हम तब सब निकलवाई दी। मतलब? हाँ, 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 ले, ले, ले। झूलवा दिया बे। तू यहाँ झूले, झूले, जा। जा, जाए थे, जाए थे हम। ए! यार, तो अब ये गाड़ दे भाई। ए! क्या ना है? अब जौन होई, जौन कोर्ट में होई। हाँ, होई। चला, जा, होई। बड़का बना घूमत ही ना होई। झुलाई भाई। जा। देखा जाए, जाओ। भागे, भाग। ऐसे झुलाई। काहे भागत ही? अरे। ये तो प्रधान में बताई थे, चल, चल। चल तो प्रधान के भेवा। चल तो। चल, आज इनका निकाल ली किचकिल सरऊ का। ये बड़का जौन बना घूमत है पटीदार, पटीदार। इनका आज प्रधान से बताई थे। सब इनका 4-5 दिन से देखी थे, इनके खूब मेरे काटते हैं। रोज समझे तो समझे, इनके ना आवत समझ में इनके। चल तो प्रधान के लगे। चल, चल। चल तो आज बताई थे इनका हम। बड़का पटीदार बना घूमत है मेढ़िया। आज दादा हमार पूरा खेतवा ले ले है ये। हेलो, हाँ दुबे, का हाल है? खुश रहो, खुश रहो। और? अरे नाही यार, बस यही जब से प्रधानी जीते ना, यही कुल के चक्कर में उलझा रहे थे पूरा पब्लिक का यार। कहाँ? गोंडा चौराहा पर हमें देखे रहो तू परसों। हाँ, तो गए ना रहे थे कचहरिया पर, यहाँ काम रहा थोड़े। जाना तो तमाम पब्लिक के काम तमाम निपटावे पड़ता, का कही, कोई झगड़ा लड़ाई, कोई मार, कोई फौजदारी किहा रहत हैं। हाँ, तो जब यही फोन आए गए, तो यही जाए के भाई, जब मौजा के प्रधान हन, तो जाए के तो परबे करी। हाँ? हाँ, ठीक है। पाए लागी प्रधान जी। भैया जो, बाबू जो, बड़वार हो जाओ। और बताओ, का हाल चाल है? ठीक है, आपन बताओ। हमरो बढ़िया है भैया, ठीक ठाक है सब। हाँ, हाँ। कौनी ओर आयो भैया? या, आवा, कुछ बतावे आवा गाय, बताओ रे। अरे ओए, हमरे भैया लल्लन और कल्लन। अच्छा। दोनों जने खेतवा में मेड़ काटे गई थी, झगड़ा कर ली नहीं। मेड़िया काटे खरती? हाँ। मेड़ काटे झगड़ा कर ली? हाँ, और थाना पुलिस करवाई नहीं। थाना पुलिस रिपोर्ट के? हाँ। सुबेरो है। ओहो, का बताई, हमें फोन तो कर लिया चाहिए कि अगर थाना पुलिस दौड़ गए, तब हम प्रधान के लगे। अब बताओ, हम का करी, हमरे मौजक बात। एक काम करो, तोहरे लोग जाए के अपने भैया लल्लन और कल्लन का, दोनों जन का कह दो कि प्रधान जी बुलाइन है तोका। ठीक है भैया? ठीक। हाँ, जाओ लाल, अब कह दो कि प्रधान जी बुलाइन है, हम बताई थे। जाओ बताई, यक जात नहीं बवाल एक मूड़े पे शुरू कर देते। का बताई, लल्लन और कल्लन ये दोनों जने तो जीव कच्चा किया। अब बताओ, अब हम का करी, हैं? एक चक्कर फोन नाई किन कि प्रधान जी मार के लीन हुआ, मेड़ काटे खातिर, आखिर खेतवा भरे में नाई पैदा होते, मेड़िया में पैदा हो जाते कुल। का बताइए, कुल आवे आज इन्हें दोनों मिला का हम 20-20 लाठी मारी, वही मोहरो पर सोझाए जाए। अब प्रधान जी, प्रधान जी करिहैं, अब थाना पुलिस कह के बैठे, अब टांग ले जइहैं, 2-4 हजार थाना पुलिस उनसे लेहैं, 2-4 हजार उनसे लेहैं, बस अघाए जइहैं ये लोग। का बताई हम, अउते तो ठीक रहे कुल, कौनो में निपटा दिन है, आवे दो तब बताई थे ने, लल्लन और कल्लन बना घूमत है जौन। का बताई, प्रधानी वरधानी जीते के बड़ी बवाल हो जाते करे बाद आए। कोई प्रधान जी नहीं, कोई प्रधान जी वो नहीं, हम तो कहते ये लल्लनो कल्लनो और हमरे मौजम हमें दुखी किया। चार चक्कर इनके कुल के झगड़ा निपटवा चुके हैं, लेकिन इनके कुल के मेड़ काटब, खेत काटब, कुल यही मेर, कुल नाई कहूँ पैदा कर पाते, मेड़िए पैदा करिए ने बुलवाए हैं, अब बताई। पाले जी प्रधान जी। भैया, भैया जी, बैठो, बैठो बाबू, बैठो, बैठो। और हो, लल्लन, का हाल चाल? ठीक है प्रधान जी। अरे का बात है, कौन मैटर है? तुम लोग के कल्लन के सुना है कुछ, कल्लन और तुहूँ झगड़ा कैली हो है। अरे प्रधान जी, अब ना कहो, कल्लन का हमार बस चलत प्रधान जी, तो अगर तू ना रोके होतो ना, तो उनके तो हम अरे निकाल देते हैं। अरे शांत रहो, शांत रहो, गर्मी ना। सब गर्मियाँ निकाल देते पछोड़वा से। सुना है तोरे लोग थाना पुलिस का आयो है। थाना पुलिस का ही देन है। अब आज रिपोर्ट क्या? हाँ, तो आज कल्लन उठ जाइए पक्का। झुरा जाबो, सबे झर जाबो, सबके गर्मी निकल जाए। जहाँ 4 दिन पुलिस चौकी में राखिन थनवा में पुलिस लोग, तहाँ निकल आई गर्मी। बड़े बड़े लोगन के गुंडई पुलिस के हाथे जे लागे है, तेके निकल आवा है। तब तू ही बताओ प्रधान जी, हम तो हमसे फोन ना करे चाही, समझे ना चाही। अरे आपके लगा फोनवा हम लगइबे रहे, लेकिन उ कल्लनवा गवा। उन्हों के बुलवाए हैं, अब उन्हों का घुआ दिया। मेढ़िया में काटे डारे। नहीं तो खेतों में मेढ़िया काटते आवे दियो, उन्हों का घुआ दिया, बुलवाए हैं। अरे तो के आइए, यहाँ पहुँच गया है क्या? अरे तो शांत रहो यार। शांत ना रही हम। निकल अब हियाँ लड़, हियाँ लड़ जाओ, जाओ, लड़ जाओ, लड़ जाओ, मर जाओ, कट जाओ। चुप रहो, तनी शांत रहो। तू ही ना बटवा दियो। सुनो, हमार बात सुनो। का बात है भैया, का बात है? ये तो अपन बताएं, का बात है, आखिर का है, कौन परेशानी, बताओ। हम अपने खेत में लाही बो रहे हैं। ठीक है। तू अपने खेत में बो रहे? मेड़ होर सफाई ना। तो हाँ, चलो ठीक, तू चुप रहो, शांत रहो। हाँ, तो तब? मेड़ होर सफाई हम कब तनी भर ऐसे कोपिया है। ठीक है। ओका चखुरा तखुरा रे। हाँ। बस ये आज झगड़ा कर ली। काहे झगड़ा कर ली? ये तनी भर झगड़ते रहे। ये बताओ, मेढ़िया जब 2 फुट का मेड़ रहा, इन्हीं काट काट के 4 इंच के मेड़ ना रखी नहीं। जब होता, जब ये काटते मेड़। तोहरे दू जने वही 4 इंची में बर्बाद हो जाबो, वही 4 इंची में तोहरे लोग बर्बाद होबो, वही 4 अंगुर में, वो 4 अंगुर के पीछे पूरी दुनिया बर्बाद होइगा और तोहरे लोग ऐसे कट मर जाओ। 4 अंगुर जमीन, 4 अंगुर के अब ना कहाओ कुछ हो, समझदारन के लिए इशारा काफी। तू काहे मरद कट, काहे भैया मेढ़िया काहे काटत हो आखिर इनका? इन्हीं से पूछो काहे काटी नहीं। अरे मेढ़िया नहीं काटी तो चखुरी ना हो, साइडियो में है तो बनावे। अरे तू चखुरत रहा। पियर बहाई तो चखुरई करती, हाथ से चखुरत है, कोई फरुहा से नाहीं चखुरत है, कुदारी से नाहीं चखुरत है मेढ़िया। तो ट्रैक्टर में पकड़ के ऐसे एक फरवा है, धरवा रेलवाई दिए थे। अरे तो तोहरे लोग भैया ये आपस में मिलजुल के रहो, काहे का आखिर हमें अब थाना पुलिस के झेली, बताओ कौन मेरा मामला बैठवा दे मैं? अरे तो ऊ तो कम से कम जान लो कहा के खेते के मामला है, इनके नलिया हमरे मोहारे दाई बहत है, जैसे हम बोलित है इनके मेहरारू चढ़ के बैठ जाती मेरे ऊपर आइके। ओहो। अब बताओ, नलिया हमरे मोहारे बहत है, काहे बहत है भैया बताओ, नलिया काहे बहत? नलीवा जब नाई प्रधान लगवावत है गौवा में, तो तोहरे मोहरवा पे तो जब ना हमार मोहारा नली खाना हो, अरे यार, अब तोहरे लोग के प्रधान नरदहा जाए झांका, एक एक जगह नाली नरदहा, गोबर पानी घूर। अरे हम तो कहते हैं हमें बवाल का यार, पहले तू शांत रहो भैया हो। हाँ भैया। ये बताओ कि जब चार जने इकट्ठा रहत हो तो लोग मिलजुल के रहो भैया। लाल हमार अब क्या है थाना पुलिस, अब हम बताओ कौन में, चुप रहा, हम कौन में सलटुआई बताओ। तो ये काम करो कि तोहरे लोग थाना पुलिस का है भैया, एमा कोनो रस नहीं है, इहे दो लाठी तू मरिया, दो लाठी से लदकई जाइए। अरे यार, लदाए का करबो, फिर छूट यही है। 2-4 हजार तोहार बर्बाद होई, 2-4 हजार तोहार, समझो? कौन पैसा लगे? थाना पुलिस में कोनो फायदा नहीं है कोर्ट कचहरी के चक्कर में। हमार कौन पैसा? मुड़वा के बड़वा बिकाए जे, अघाए जाबो, जहाँ चाहे थो मारी गड़ी अब सोटा पुलिस होए, अघाए जाबो पुलिस वालन के चक्कर में पड़बो। ना प्रधान जी, सही कहा, तो कोनो में सुलह सपाटा करवाई दो। ये कल्लनवा है बहुत हरामी, ये मारी का बताई, अपना तो बर्बाद हुई, मुंह लगी। तोहरे लोग ऐसा ना करो, ठीक है? अब हम करी थे, देखी थे दरोगा साहब के लगे। हाँ, साहब बतवाए। अगर उकर जाए तो हो सकता भैया, नहीं तो हमने नहीं तो तहार बात है, प्रधान जी, तब हम बैठा जाए। बैठ जाओ, झगड़ा नहीं करो, तो इनका तो हम सब लोग सुलह। ओहो, यार, यार, अब यहाँ गुजर ही नहीं। तो जब तोहरे दो जने हियाँ अतना लड़तो, तो खेतवा तो दुआ लड़ी। पहले शांत रहो, हम दरोगा साहब के लगे फोन किया दी थे कि साहब बच गयो आज, तार किस्मत रहा सही। हेलो, हाँ पांडे जी, नमस्कार। जय हिंद, जय हिंद, जय हिंद। का हाल चाल है? चुप रहो। अरे, ई बताओ, उनका लल्लन और कल्लन के कोनो मैटर, झगड़ा के कोनो मतलब भवा है दर्ज मामला? कलिहा भा? अच्छा, तो वका साहब हमरे हियाँ खुए, और कुल आपन है, परिवार के मामला है, जाना तो कि चार गगरी रहत ठक्कर लागे, तो वका सब कर दियो, मतलब सुलह सपाट हियाँ बैठ गए, हमरे हियाँ आए हैं, सुलह सब बैठे हैं, हमरे लगे बैठा हैं दोनों जने। और नाही, नाही, मार फौजदारी नाही की रे, तू तू मैं मैं होइ जात है। का खर्चा लागी? अरे तो साहब, अरे तू आपन मनई हो, देखो, जवन तुका खर्चा होत है, तवन तुका पहुँच जाई। हाँ, हाँ, हमार जिम्मेदारी है, हम दे देबे जो तोहर कागज पत्र के। अरे यार, तोहरे लोग का कागज पत्र के जो लाग है, तो साहब हम देवा देबे, दे देबे, ठीक है, हमार जिम्मेदारी है। ओकर रफा दफा कइ दियो केस। ना फिर दोबारा झगड़ा किए तो इन्हें लोग का हम टंगवाई देब, ठीक है? यार तो चुप रहो। नाही साहब, अरे इन्हीं दोनों जने हुए हैं, हम सलटा, लेकिन कौनो बने तोर खर्चा पानी उकर जे, आपन मनई है, रहाई दो साहब, ना करो। हाँ, हाँ, पुलिस वाले के चक्कर में पहुँचे तो बेल तो जाबे करते, जानी थे साहब। अब तू आपन मनई हो, कौन भाव करे कर, कौनो बात नहीं। अरे, हो ही जाते कब्बो कब्बो। हाँ, कौनो भाई, सुलह है, बिल्कुल कौनो ना ही शिकायत मिली दोबारा, तुम्हें साहब शिकायत ना मिली। बस, हाँ, ठीक, ठीक है, ठीक, ठीक। अच्छा, जय हिंद साहब, जय हिंद। तोहरे लोग खातिर इतना मेहनत किहन है, कोई हो तो मान। और सुनो, तब मेहनत ना करबे, वोटवा नहीं देन ना। अरे यार, दिहो तो वही कहते तो कहते, जौन खर्चा खराबा होत है, 1000 दे। बिरावत है प्रधान जी का, सुनाई लियो। चलो, तो चमकावत है, चलो, गोंडा चौराहे बाहर जाइए, अरे यार, चलो, हाथ मिलाओ, चाय पियो सभी, चलो हमरे साथ। अरे, हाथ, अरे, हाथ मिलाइए। चलो, बताइए, चाय पानी, चाय पानी पी लो, मजा करो यार।